विदेश में जा करके देश का क्या नाम रोशन किया? विदेश में जा करके विदेशी माल को चाभा। अरे, पूरा देश है हमारा परिवार, चौकीदार का परिवार। अरे, हाँ? चौकीदार भैया। अरे, पप्पू भैया। पलटू नत्थू कहाँ गए? अरे, वो, अरे, पकड़ो भाई। तड़ीपार। हैं? जनता के छोड़ो, नेता के भी भाई एक दाना भरोसा नाहीं है। कोई भरोसा नहीं। जब से जीते हैं, पलटू फोने नहीं उठा रहे, हमार फोन नहीं उठा रहे हैं। अब बताओ, उनके घरे चले के पड़त है, ई जमाना आएगा आज, आए? नाहीं तो एक समय रहा पिछली बार कि अगर 30-32 आदमी अगर छोड़ के चला जाते पार्टी, तो भी अपने सरकार बने के रहा। तो पलटू के घरे चला जाए, उनसे बातचीत करा जाए, अपने पार्टी मा लावा जाए, नहीं तो सरकार ही ना बन पाई। वही तो चल रहे हैं, वही तो चल रहे हैं भाई। चलो। सरकार तो बनावे के चाहे जौन हो जाए। हाँ, सरकार अपने बने के चाहिए। आओ, आओ भाई, चलो, आओ। चलो। ए, ए, बाहर निकल, बाहर, बाहर, बाहर चलो, बाहर चलो, बाहर चलो। अरे, हाँ, बाहर चलो। अरे सुनो, पलटू से मिले के का बात है, हैं? अबही ना मिल पइहैं, अबही ना मिल पइहैं, अंदर लंच होत है। लंच होत है? हाँ। अरे जाओ बताओ कि चौकीदार आए हैं, उनके ऐसा थोड़ा है कि लंच होत है तो मिलिहैं ना, इतना हिम्मत नहीं है। गेटे के बहरे खड़ा रहो, आइत है हम। अरे तड़ीपार। हाँ? अरे ऐसा जो है समय आएगा भाई। अरे जब सेठ 30-32 सेठ दोनों जने मिलके लिहा है, तो भाव तो रहबे करे, उनका कोई गलत विचार लागत है हमें। नट्टू और पलटू। हाँ। ये दोनों से जो है बहुत, का बताएं, मन खराब है भाई। अगर ये बार अब रहा दो ना बोला। चौकीदार, अगर 15-16 सीट के बात होत, तो नथुए के पकड़ लिया जात, काम हो जात अपन। अरे अब का बताई। भैया, छाबा, छाबा खुल गा भैया। आगे बढ़ाओ। हाँ, चलो। अरे नेताजी। का हो? बहरवा वो चौकीदार और तड़ीपार है, आपसे मिला चाहत हैं। चौकीदार आए रहे का? हाँ। अरे उसका बोल दे भैया कि नाश्ता कर रहे हैं, नेताजी का इतना टाइम नहीं खे हो। बताएन ना, हाँ, बताएन कि बताएन लंच होत है तब हो नहीं मानते, कहते हैं जाओ हमार नाम बताओ। अरे थोड़ा बताओ यार, टाइम ही नहीं है, अब हमरे बिना उनके सरकारें ना बनी तो तेल तो लगइबे करिहैं ना। हाँ, सीट आएगी हम लोगन के ज्यादा ना, अब हम लोग जौने तरफ जाबो वही तरफ सरकार बनी, यही लिए सब लोग पहुँचा है दुआरे। तो कह दे 2 घंटा बाद मिले। हाँ, बोला 2 घंटा बाद मिलिहैं नेताजी। ठीक, ठीक। चला हो, कतना बा? चार, चार बा, दुगो बढ़ावा। कट गयो, कट गयो, या देखो। ए, तेरे की कट गईली हो। अरे देखो, इतना देर होइगा, अब बताओ, अबहीं आइबा ना कि दुआरे पे खड़ा किया है। ऐसा है, हैं? नट्टू काका भी आए गए रहा, और पलटू चाचा भी हैं, तो दोनों जने साथ में लंच करते हैं, कहीं नहीं बाद में। अरे, तो बाद में का आवे खा? चलो, दो रोटी हमहू लोग खा लेबे साथ में। चलो, चलो, चलो। खाना बाद दो ही ना मनई के लिए बना रहा, खत्म होइगा, कहीं नहीं, 2 घंटा बाद मिले जब 2 घंटा बाद? हाँ। अच्छा, ठीक है, बता दियो पलटू का कि चौकीदार आए रहा, भाई देखो, मिले हैं। ठीक, हाँ, दोनों जन का बतायो। तड़ीपार। हाँ? कुछ खेल तो नाहीं होबे हैं? चौकीदार, हमहू लागत है खेल होई, नहीं तो दोनों लोग साथे कैसे होई गए? देखो, ऐसा है, हैं? चुनाव तो साथे लड़े रहा, हाँ। कोई दिक्कत ना है। जाइहैं कहाँ भाई, अपने पास तीसरा जौन अस्त्र है, ओका चलाएन नहीं है। अगर या दो जने पलटे, तो कुछ दूसर जुगाड़ बनावे के पड़ी। तीसरा अस्त्र अगर काम न करी, तब 28 सीट है, सरकार ही ना बनी, यहू ध्यान रखो। अरे चलो देखा जाए, आओ पहले देखो, लेकिन ये बड़ी बेइज्जती वाली बात है। हाँ, कि मिलता ना है, बताओ, दुआरे से वापस कइ देनी। हाँ? देखो टीपू भैया, हम दो युवा मिलके ये संविधान का बचाए लिया गया है। आए, और अगर पलटू चाचा और नट्टू चाचा साथ में मिल जाए तो भाई सरकार भी बनाए लिया जाई। इसीलिए मुलाकात करे आवा गा है पलटू चाचा से। हाँ। बहुत सही कहा गा, बहुत सही कहा गा पप्पू भैया। ई जान लीन जाए, थोड़ा सा ओछ होइगा, नहीं तो सरकार तो अपने बन जात, कोई जरूरत ही नहीं रहा। लेकिन अब नेताजी का कहना है कि अगर सरकार बनाना है तो पलटू चाचा का और नट्टू चाचा का अपने साथ मिलावे के पड़ी। नहीं भैया, आपने सही कहा। हमारी दादी कहती थी कि जब तक सब लोग संगठन में नहीं रहेंगे तो सरकार नहीं चला पाएंगे। हाँ। ना, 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 तो बिल्कुल सही। इसीलिए हम चल रहे हैं, उनसे रिक्वेस्ट ना, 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 करेंगे। देखो, कोई रिक्वेस्ट के जरूरत है, हम तो नहीं समझित है ना। हम ई समझित है कि अपने पलटू चाचा और नट्टू चाचा अपने लिए पहले विरोध करी ना, बाद मा तो चला गे। अब भाई देखो, अपना जो गठबंधन है, हाँ, हाँ। तो पलटू चाचा के बनावा होए। और का? है कि नहीं? बिल्कुल सही है। हाँ, तो तो हमसे अलग पलटू चाचा, नट्टू चाचा का आओ, देखी बताई पहले। बिल्कुल, बिल्कुल, मिला जात है उनसे। आओ, देखा जाए, गोहराओ भैया। भैया, पलटू चाचा, बाहर आओ। चलो अंदर चलो। बाहर, बाहर, बाहर चलो, बाहर चलो, बाहर चलो, बाहर चलो। कहाँ घुस आए अंदर? पप्पू भैया, का बात होइगा, मने यह तरह से दोनों नेता का बाहर करबो? मने हमें पलटू चाचा और नट्टू चाचा से मिले के है ना। अरे ठग्गू भैया, हम पप्पू होई, समझा करो। हमका पहचाने थे, लेकिन भैया हमरे ऊपर से आदेश है तो हम का कह सके थे? आँय? अब नेताजी कहेन नहीं कि वो चला गए कोप भवन में, काल मिलिहैं, जेका मिले क होई तो काल ही है। हाँ, तब तो बड़ी दिक्कत होइगा पप्पू भैया। का बताएं टीपू भैया। हाँ। दिक्कत तो बहुत होइगा। हाँ। अब चलो कल मिला जाई, का करा जाए। हमें तो लागत कल नाहीं मिला जाई। हाँ। ये रुको और आगे पीछे रहो, जैसे निकले तैसे नट्टू चाचा और पलटू चाचा से मिल लेके नाहीं, विरोधी भी हावी हैं, कभी भी आ सकत है। बात तो सही कहो। हाँ। तो यहाँ दरवाजे से बैठे अच्छा है। हाँ। उधर चलो, कहीं बैठा जाए। हाँ? आओ बताई। आओ देखी, 2 घंटा होइगा भाई, बहुत कच्चा किहा है जीव। अरे पलटू काका, ओ पलटू काका, कहाँ हो भैया? हाँ भैया। अरे कहाँ है पलटू? बतायो नाहीं कि चौकीदार इंतजार करत हैं? बताएन ना, लेकिन अब पलटू काका और नट्टू काका दोनों जने पिछवाड़े के रास्ता निकल के बगिया में टहरे। अरे तो उन्हें बताओ, सरकार बनावे के भाई, मिलता नाहीं है, ऐसे कैसे काम होई? अब पता ना है, कहिन कि थोड़ा भोजन करें तो टहर घूम ली आई बगिया में, हवा बयार ले आई। नहीं, समझ गन, समझ गन। देखो तड़ी पार। हाँ। पलटू भाई कभी भी पलट सकत है। ऐसा है, दौड़ते चलो, पहले बगिया में चली, उनसे मिले, नहीं तो दूसरे अगर पार्टी में जुड़ गया तब सरकार ना बन पाई, चाहे जितना कोशिश कर लिया बहु। देखो ऐसा है, जाए कहूँ ना पइहैं। हाँ। बस थोड़ा सा हैरान किहा। आओ देखी। 28 सीट उनके है, वही पर तो सरकार बने है। अरे कुछ नहीं, आओ आओ। देखा हो नट्टू भैया। हाँ पलटू काका। देखा, अपने लोगन का चौकीदार हुए और चाहे हो पपुआ, हाँ। सबके जरूरत है, ऐसे आसानी से नहीं मिला जाए, समझा? अरे का 16 सीट है अपने पास, 16 भाई। अरे नमस्कार पलटू नट्टू। नमस्कार, नमस्कार। का हो चौकीदार, का हाल है? अरे ठीक है, बताओ, बहुत देर से तुम्हें ढूंढ रहे हैं और तुम तो जो है भाग रहे हो भाई, क्या बात है? अरे नट्टू काका, तुम्हरे घरे गए ना, लेकिन तुम मिले नहीं। नहीं, नहीं, आजकल व्यस्तता ज्यादा है क्या पलटू काका? देखो भैया, सब चौतरफा अपना ही बिजी हुआ है, तो अब का करे भैया, अब काम बहुत है ना, जनता का देख रेख सब करे है। अरे पलटू काका, दो दो बार तोरे घरे गए, कहो खाना खात है एक बाजी, तार नौकर बताई, एक बाजी गए पीछे के दरवाजे से भाग गए, का बात है, मुलाकात है नहीं करा चाहत हो? देखा, ऐसा है भाई चौकीदार, हाँ। हेरत काहे रहे, मेन मुद्दा के बात बताओ। मुद्दा देखो, बताओ भाई। देश का विकास करना है, सबका साथ, हाँ। सबका विकास भाई, तो उसी लिए इस देश प्रेम में जो है हम देश सेवा करने निकले हैं, तो उसमें आपका सहयोग चाहते हैं पलटू। आपका साथ, आपका विकास। अरे तो ठीक है रहुआ विकास, कोई बात नहीं है, विकास करा, कौन दिक्कत है? हाँ, हाँ, आगे तो भैया। और वही तो। अरे तो काका, लेकिन तोहरे बिना कौन विकास होई भाई? तो ना देबो तो बहुमत कहाँ बन पाई, सरकार ही ना बने। समर्थन हम्मा दाए दो। देखा, तोहरे पास कितना सीट होगा हो? अब हमरे पास पलटू काका 16 सीट है, 16। 16 इनके पास बा, और 12 हमरे पास बा। हाँ, वही तो 28 ही तो चाहिए। हाँ। है, तड़ी पार। 28 ही मिले। काम होएगा भाई। तो देखो, ऐसा है चौकीदार, देखो, हमको भैया चार चार मंत्री पद चाहिए। ऐसा है। तो सही है। हाँ? और जैसे हमको भी चाहिए एक स्पीकर। स्पीकर के का बात करत हो काका? तुम्हें तो होम थिएटर लायक बड़ा वाला दे देब, घरे चाहे जब बजाओ, कोई दिक्कत ही नहीं भाई। ऐसा आवाज शानदार निकलेगा जो है, सबके कान में जो है मजा आएगा। बकलोला है का यार तड़ी पार? अरे का बतावा हो न तो? अरे वो वाला स्पीकर नहीं नेताजी, वो वाला नहीं, जो असेंबली में बैठती है स्पीकर, उसकी बात कर रहे हैं ना। अच्छा, अच्छा, अरे तो देखो, साथे पहले आओ, सरकार बना दो, तो सारा चीज हो जाए भाई, हाँ? कोई दिक्कत नहीं है, कोई दिक्कत नहीं है। अब हमारे साथ रहोगे तो भैया, अगर है हमारा साथ तो है तुम्हारा विकास। अरे काका, मंत्री पद तो है कौन कौन वाला चाहिए भाई, यह बताए दो एक बाजी, डिसाइड पक्का रहा है। अब अरे, देखा, तने पाँच दिमाग ज्यादा मत लगावा। हाँ। जब वहाँ ज्यादा फायदा होखे ना, हम वही ले लेला। हाँ। हाँ। कोई बात नहीं, देखो, ठीक है, तो फिर मिलाओ हाथ। हाँ। हैं? हाथ मिलाते हैं, लेकिन समर्थन मतलब हमारे साथ। बिल्कुल, होएगा, होएगा। के साथ, हाँ। चलो। चलो, देखो, इस बार जो है 3.0 की सरकार बनेगी। हाँ। और फिर होगा भैया पूरे दुनिया का विकास। हाँ। हैं? अभी तो केवल देश का विकास था, अब दुनिया का विकास। विश्व गुरु बनाना है देश को, उसमें आप लोग साथ दीजिए। समझ लो गुरु के तुम बप्पा हो। हाँ। हैं? चलो, ठीक, ठीक। इज्जत सम्मान के साथ चाहिए ना, नहीं तो हम तो भाग चलो, चलो, चलो। जल्दी आओ। अरे, नमस्कार। देखिए भैया, नमस्कार। नमस्कार। नमस्कार पप्पू भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। देखिए चाचा, हमको समर्थन दीजिए भाई, हैं? हम लोग सरकार मिलके बनाया जाए, हैं? समर्थन? देखिए भैया। अरे सुनो पप्पू, सुनो, अभी जो है बहुत बच्चे हो तुम, जाओ खेलो, आम खिलाओ इनको कोई बगिया में, साड़ी पार देखो कोई पक्का गिरा हो तो खिलाओ इन्हें भाई। देखिए। देसी आम खाओ पप्पू। देखिए भैया, मेरी बात सुनिए चौकीदार भैया, आप साइड में हटिए, हमारा और हमारे चचा का बात है। चचा, हाँ, पप्पू। थोड़ा इधर आइए। हाँ, हाँ। हैं? अरे पलटो, अरे पलटो। चौकीदार। देखिए चचा, हाँ? ये गठबंधन आप ही बनाए थे और अब आप इसको संभालिए। हाँ। हैं? देखो, देखो, ऐसा है पप्पू भैया, हाँ? दिमाग आपन रउआ सही कइला। अब ये बताओ टीपू भैया, हाँ? तू तो भतीजा लागो, तुहे का बोली? साला नेताजी के साथ अपन बैठे उठे रहे साला 24 घंटा। तो ऐसा है पप्पू, अब तुम कान खोल कर बात हमार सुन लो। देखो, हम दो जने भाई आइ गए, जेकरे तरफ सरकन साला सरकार वही के बनी। तो अब ऐसा है, पहले तो हमार याद नहीं करो गठबंधन जब बनावा रहा तो। हाँ, हाँ, सही है, बिल्कुल। चाचा, नहीं, रुको, चाचा, रुको, देखो। चाचा, समझाओ। अब आज जरूरत पड़ा है। ताला कुंजी आपके पास है चाचा, जकरे बर आप ताला कुंजी दूनों जने लगाइ देबो, तेकर सरकार बन जाई। वो तो बात बिल्कुल सही है चाचा भाई। देखो, टीपू भैया हमारे सही कह रहे हैं, आप हमारे तरफ आइए, हम आपको अच्छा से अच्छा पद अरे, हम अच्छा ऑफर का मंत्री बनाएंगे। हाँ, हाँ, बिल्कुल मंत्री बनाएंगे। अरे, तब मंत्री तो उधर तब बन रहे ना, हाँ? उनके साथ चौकीदार ने बोल दिया भैया, चार चार मंत्री। अरे तो चाचा बताइए हमको, वो कौन सी मंत्रालय दे रहे हैं? अरे अब हम तो जो बढ़िया लगे, कहो भैया। और क्या, जो देश में चार मंत्री पर सबसे अच्छा होगा वही लेंगे हम लोग। अब ये इधर भैया स्पीकर बनवाए रहे हैं। देखिए चाचा, हम आपको स्पीकर बना, इनको स्पीकर बनाते हैं। हाँ। और आपको डिप्टी पीएम बनाते हैं, चलेगा? सोचा था विचार करे, लेकिन तोरा कोनो भरोसा नहीं अरे थे देखो यार। तो एक बार है। क्या हुआ? देखो, ऐसा है कि ये गुफ्तगू मत कीजिए। अब देखो पप्पू बेटा, तुम घर जाओ और मम्मी जो है ढूंढ रही होंगी, इनको भेजो। पलटू काहे समय नष्ट कर रहे हो? अरे पलटू काका, इधर आओ ना, क्या उधर जाने का? देखिए भैया, मेरी बात सुनिए। देखिए चौकीदार भैया, आप बीच में मत बोलिए, आप साइड में रहिए। ये हमारे अरे भाई, ये चाचा भतीजे के मामला है, इधर बात करे दो ना। टीपू यार, तुम नो यार, वैसे बात करते हो यार। आओ, हम लोग चलें सरकार बनाएं। हाँ। इन लोगों के बस का कुछ है नहीं, इन्होंने तो कुछ, इनको कुछ मिला ही नहीं है। क्या चाचा, देखो। सारे देश ने नकार दिया है तुम्हें, तो तुम किसके लिए सरकार बना रहे हो भाई? अरे भाई, यार, देखिए भैया, सुनिए, मेरी बात सुनिए। देखिए भैया, झाड़ा लगा है यार, कहीं देखे यार, इधर ताल पोखरा में। अरे रोको, रोको, देखो, झाड़ा वाड़ा का बहाना ना करो। आओ, इधर आओ। आप आओ। आओ। अरे चाचा, अरे चाचा, अरे चाचा, हटाओ ना यार। अरे टीपू, अरे टीपू, दूर रहो ना। टीपू और पप्पू। पप्पू, दूर रहो ना। इधर आओ यार। अरे आओ। अरे इधर आओ ना चाचा। अरे चंदो, चंदो, इधर आओ, इधर आओ। इधर लाओ यार, बताएं। अरे कहाँ ले जा रहे हो? इधर आओ चंदो। हाँ, मीटिंग करते हैं यार। चलो भाई टीपू। बहुत पुरानी मित्रता है तुम्हारे साथ। सोने का नहीं भाई। रुको, इधर रुको। हाँ, चाचा, यहाँ पे बैठने दो मुझे, मैं बता रहा हूँ। बैठो पलटू, बैठो। बैठो, बैठो चाचा। बैठो, नट्टो चाचा बैठो। नट्टो भैया, बैठा हो। अब देखो। बोला हो, बोला। अरे तड़ी पार, उनके बगल में बैठ गए। इधर आओ। अरे हम तो अपने चाचा के बगल में बैठा हाँ, भाई। बैठो टीपू, और क्या हाल है? बढ़िया, बढ़िया। पलटू हमारे बहुत ही पुराने परम मित्र हैं। हाँ। क्यों पलटू? वो बात तो सही है चौकीदार भैया। तब जहाँ चौकीदार चाहिए, वहाँ पलटू काका जइहैं, ओकर बात खत्म है। सही है। और देखो पप्पू भैया, पप्पू भैया शांत रहिए। चलो। पप्पू भैया शांत रहिए। बन रही है हमारी सरकार। देखो भाई। हाँ, सरकार बने के कैसे, कैसे जबरदस्ती सरकार भैया? देखिए, जबरदस्ती सरकार नहीं बनेगी, लोकतंत्र की हत्या हम नहीं होने देंगे। चाचा, आप हमारे साथ शुरू से थे। अरे हाँ, सही है पप्पुआ, बात तो सही है रे। अरे नट्टे चाचा, पहले आपन बनाई ना भाई, नहीं गठबंधन बनाई ना। बात सुनो हमारी, हम एक बार जब चौकीदार जी से बात कर लिए भाई, तो फिर हम लोग दोबारा नहीं जा सकते। देखा, मंत्री बन रहे हैं ना इधर। अरे, चार चार मंत्री बन रहे हैं। रुको, रुको, चार मंत्रालय दे रहे हैं ना, हम पाँच दे रहे हैं, पाँच, पाँच देंगे, पाँच। पाँच मंत्रालय लीजिए। पलटू चाचा, इधर तो पलटा भारी होइ गए। अरे, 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 सड़को ना, चलो, इधर चलते हैं भैया। देखो, हाँ, रोको, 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 पलटू काका, रोको। पलटू और चंदू, देखो, छह मंत्रालय मिलेगा। हाँ। चाचा। बोलो। चाचा, घुसको, थोड़ा घुसको, उधर घुसको। इधर आओ। इधर आओ, चाचा, हमारी तरफ आओ। देखिए भैया, टीपू भैया, देखिए, देखिए, जरा देखिए। ए, देखिए, चाचा। पप्पू भैया, अब आप बात मत करिए ज्यादा। बनाए डिप्टी पीएम, अब आपका छह मंत्रालय दिया। तब तो सही है। हाँ भैया, डन, इसी पे डन। भतीजा ने मेरे सही बोला ना, तो चलो इसके साथ कोई बात नहीं, देखो। रोका चाचा, अरे रोका। अरे पलटू, पलटू देखो, सात मंत्रालय तुम्हारा, बाकी हमारा। हाँ। अब बताओ। अरे पलटू चाचा, आप क्या सोचे तो घुसको थोड़ा उधर घुसको। चौकीदार का छप्पर पे है। हाँ, सब जरा कर। अरे भैया, भैया सुनिए, सुनिए भैया, हमारी बात सुनिए। हम गृह मंत्रालय आपको दिए। अरे तो हम सात मंत्रालय दे रहे हैं, उसमें गृह भी हो सकता है। हाँ। क्यों पलटू, गलत कह रहे हैं? देखिए भैया, सही है। पप्पू, पप्पू सुनो। शांत रहो, शांत रहो बेटा, बहुत, पप्पू बेटा शांत रहो, देखो तुम्हारे बस का नहीं है। देखिए भैया, चौकीदार भैया, आप रिटायर हो जाइए, आप 75 साल के हो गए हैं। हाँ, हाँ, और आप रिटायर होइए और नौजवानों को मौका दीजिए, अब हम जैसे नौजवान आएंगे। अरे, अरे पप्पू, शर्म करो, शर्म करो। हैं? अगर पप्पू का ब्याह होइ जात उमर से, तो आज इनके नाती पोता खेलते, भूरी काकी अपनी जो है खिला रही होती नाती पोतों को, हैं? अब तुम तो वो काम तो कर नहीं पाए, तुम अपना जो है घर बना ही नहीं पाए। तो सरकार कैसे बनाओगे? सरकार कैसे बनाओगे तुम? सही बात है। चौकीदार भैया, पर्सनल मत होइए, हमारी शादी नहीं हुई तो क्या हुआ, हम देश के लिए समर्पित हो गए हैं। अब हमारी बारी है, आप रिटायरमेंट ही ले लीजिए और प्रधानमंत्री हमको बनने दीजिए भाई। पप्पू देखो, इस जन्म में तो तुम प्रधानमंत्री बन नहीं पाओगे। और जो है ये देश सेवा जो है, ये हम लोगों जैसे के लिए छोड़ दीजिए, हमारे कंधे पर छोड़ दीजिए। तुम बेटा अभी बहुत छोटे हो, जाके लॉलीपॉप खाओ। हमारे चाचा किस दिन काम आएंगे दोनों ना? अरे, अरे भतीजे की सरकार। अरे सुनो, पलटो, पलटो, अरे बात सुनो पलटो, देखो ऐसा है कि हम तुम्हें दिए नौ मंत्रालय। अरे तो तुम नौ मंत्रालय दिए, तो का हम कम दिए? हम 10 नहीं, सुनिए, सुनिए भैया, मेरी बात सुनिए। राजनीति में बहुत छोटे हो, ज्यादा लेबेर लेबेर मत करो। तुम्हारे बारे में हमको सब पता है कि तुम क्या क्या गुल खिलाते हो। हाँ, ठीक है। जनता ने तुमको नकार दिया यार, तड़ीपार साबित कर दिया यार, तुम बाहर जाओ, देश में क्या कर रहे हो? भैया, हमारी बात सुनिए चाचा, हमको सुनिए, हमको। देखिए, ऐसा है कि एक साल के लिए हम आपको प्रधानमंत्री बना देते हैं। अब तो आइए हमारे साथ। एक साल? चलो। अरे रुको, रुको। अरे रुको। अरे, अरे, चलिए, उठिए, चलिए। रुको ना। ढाई, ढाई, ढाई कर लेते हैं। 2.5 साल प्रधानमंत्री। देखो भाई, चाचा, सुनो। तीसरी बार मुझे प्रधानमंत्री 2.5 साल के लिए बनाओ और 2.5 साल के लिए हम तुम्हें बना देंगे। 2.5 साल के लिए आप प्रधानमंत्री बनाओ। क्या कहा? घुसका, घुसका, घुसका। रुको, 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 नट्टे चाचा, रुको। देखिए भैया, रुकिए, बात करिए, बात करिए। आपै प्रधानमंत्री बन जाओ, पद आपै लेव, लेकिन सरकार ना बनाई देव कौनो मेर, हमरे साथ। हाँ, टीपू, रुको। चलो। ये तो भाई गलत हो गया, रुको। गलत काम कर रहे हैं। मेरी बात, तड़ीपार। नहीं भैया, गलत काम काहे हो रहा है? पप्पू देखो, पप्पू, तुम बहुत छोटे हो। घरे जाओ, आराम करो। जो सरकार वरकार तोहरे लोगन बस के है नहीं, ये हम्मा चलावे दो। तुम लोग घर चलाओ, जाओ। देखिए, देखिए भैया, सुनिए, सुनिए, मेरी बात सुनिए भैया, लोकतंत्र की आवाज़ दबाई नहीं जा सकती है। आराम करने का अब आपका समय भैया, आप आराम करिए, सरकार हमको चलाने दीजिए। तो तुम्हारा ही करने का समय, बहुत लंबी यात्रा करके आए हो, तो तुम जाओ, आराम करो, हमको काम करने दो। हम तो भैया बहुत 4 बजे उठ जाते हैं। देखिए भैया, देखो, जनता ने अब की बार बता दिया है भैया कि तुमको पूरी तरह जनता ने नकार दिया। हाँ भाई। अब की बार हमारी सीटें आई। अरे, तुम्हारी सरकार नहीं बनेगी। 10 साल में हम लोगों ने इतना विकास किया, अपने देश में नहीं, विदेशों में जाके नाम रोशन किया अपने देश का, हम लोग भारत का। देखिए भैया, मेरी बात सुनिए, विदेश में जा करके देश का क्या नाम रोशन किया? विदेश में जा करके विदेशी माल को चाभा। अरे, तुम क्या बोलते हो पप्पू? का कहा तो भाई? पप्पू, देखो, भैया, बिल्कुल सही आपने जवाब दिया। अश्लील भाषा ना प्रयोग करो पप्पू। देखो, तुम बेटा बहुत बच्चे हो, समझ नहीं है तुम्हें। ऐसा है, तुम सरकार बना नहीं पाओगे, हटो यार। अरे, टेपो। सबको हटाओ। नहीं, नहीं, देखिए। अरे टेपो, तुम मत बोलो यार, तुम बहुत अभी छोटे हो, समझे? नहीं तो अभी तुम्हारा पोल खोलेंगे भाई, तो तुम तो शांति से यहाँ से पीछे से निकल जाओगे। यार, अरे, बहुत छोटा बच्चा है। फैमिली के पीछे बिजी हो, जनता का ध्यान रखबो यार। बाल बच्चन का लगावे में बाझाओ, कोई कौनो दुनिया में, कोई कौनो दुनिया में। अरे देखो, सही बात है भाई, सही बात है। पर्सनली बात नहीं खोलने का भाई, ये गलत बात है। देखो, परिवारवाद को बढ़ावा मत दो टीपू। देखो। परिवारवाद को बढ़ा रहे हो और कुछ नहीं कर रहे हो। ये और जनता जान चुकी है पप्पू भैया। सही बात है। तो परिवार ही नहीं है, तुम क्या बढ़ाओगे भाई? हाँ, तो ऐसा है। तो देखिए भैया, हमारे पास परिवार नहीं है तो आपके पास भी नहीं है। तो हमारा परिवार, पूरा देश है हमारा परिवार, चौकीदार का परिवार। अरे चौकीदार भैया। अरे पप्पू भैया। पलटू और नत्थू कहाँ गए? अरे वो, अरे पकड़ो भाई। अरे चाचा, चाचा, निकलो, निकलो जल्दी, आवत है लोग। रउआ खेदे है। अरे पलटू। चाचा, पलटू।